पिए के समय ऐसे ऐसे आया तो साले हम घरे बताई देहैं तो गड़बड़ो हुई जइहै। क्या बताए, 9 बजे का क्लास है, बज रहा है 11, लेट हो जाता है। बताओ, स्कूल में आएंगे, बच्चे भी नहीं दिख रहे हैं, कहाँ रह गए बच्चे सब? लग रहा है बच्चे आ रहे हैं, अब आना स्टार्ट किए। मास्टर जी नमस्ते। अंदर घुसिए। हाँ, घुसिए आप। ये स्कूल है, घर नहीं है। क्या सीखते हो वहाँ? बैठिए यहाँ पे। सर जी नमस्कार। नमस्कार। सर जी अंदर घुसिए। हाँ, घुसिए आप। बैठिए। मास्टर जी प्रणाम। प्रणाम। ए, ये क्या है? पूरा फटा बैग है मेरा। मास्टर जी का करी, गरीब आदमी है। गरीब पे गरीब पे रहो, बैठो यहाँ पे, सर पे मत बैठना, बैठो यहाँ पे। अरे दीवनवा कहाँ रह गया रे? अरे मास्टर साहब, आवत होई कहूँ रास्ता में है। ये बताओ, स्कूले में कि घरे आए हो? अरे मास्टर साहब, स्कूले में आए हैं। तो कहाँ के बैठे हो? कपड़वा का होइगा? गर्मी बहुत लागत है, मर भर लिया। हाँ, भर लियो, काहे भर लियो? बहुत गर्मी लागत। गर्मी लागत है? तब का? पंखा घरे नाहीं लागत। अरे पंखा नाहीं लागत तो हमारे पूरा तुम कपड़ा उतार दियो। हाँ। हमू चड्डी उतार दी। पैंट उतार दियो। थप, बदतमीज कह के यहाँ जमाना लगा बार बार। तो ये बताइए, दीवनवा कब आएगा? अरे मास्टर साहब, आवत होई कहूँ रास्ता में है। 1.5 घंटा क्लास का उसका लेट हो गया है। आज ये दीवाना पर उनके चरसा काटी था। हाँ, खड़े हो। क्या पढ़िए? म से मामा, प से पापा, द से दारू, प से पिता, कसम से। क्या पढ़ रहा है कुमार? अरे क्या पढ़ रहा है? बैठ वहाँ, बेवकूफ कहीं के। जी मास्टर साहब। पढ़ना आता नहीं बस खाली। पूरे शरीर में बड़ा गर्मी लगा। हाँ? क्या लिखा है, पढ़ के बताओ। अ से अनार। हाँ। म से मामा। हाँ। पूरे नीचे का लिखा है? कसम से। पढ़ाई में बहुत, यही पढ़ाई करते हो? हट उधर। बाबू, खड़े हो जाओ। हाँ सर। पढ़ो बच्चा, क्या लिखा है? अ से अनार। अ से अनार। अ से अनार, म से मामी, प से पपीता, द से दादा, प से पापा। अ से अनार, म से मामा, प से पीता, द से दारू, दारू पीता है कसम से। ओह नो! आज तो मेरा तो नाक कटवा दिया। बैठ इधर। अरे लाखों रुपया हमरे जेबे में, पढ़ाई तो हमरे जेबे में है। अब ऐसा बीड़ी पी लेवे तब जीवो ही, अब देखा जी तब। हाँ? हम कहूँ हमका काहे के परवाह है, हमका घंटे के परवाह है। अब पैसा है हमरे पास, हमरे पास कोई कमी थोड़ा है, पी लेवे तब जीवो ही बस। ये बात, ये पैसा तो गिरी लेव, सबसे अच्छा। पिए के समय ऐसे ऐसे आया तो साले हम घरे बताई देहैं तो गड़बड़ो हुई। अब चली कब? चार आँखी होइ गई हैं। का बताई? आयो रे माँ। वाह गुरुजी, आशिकी, क्या बात। अभी तो चोरी चोरा खाए थे ना, तो सामने सामने अभी बात सही था। अरे गुरुजी, कमीना। मैं कमीना क्या हूँ? तुमको यही पढ़ाया है, कमीन होता है। अरे आई जी गुरुजी। आए जाओ, इतना लेट कैसे हुआ? अरे गुरुजी, डैड भेज दिए ना हमका कंपनी देखे खातिर, ये तो देर हुई गवा है। कंपनी देखने के लिए भेज दिए थे? हाँ। अच्छा। जी? हाँ। अरे वाह। अरे लाइए ना इसको। ये हो पहले यार। हाँ, बता चला। हाँ। बैठो इधर पहले। हाँ, बता। तुमका आज हम देख ले रहे कि तुम आशिकी खात चबात तुमका। गप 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 भैंसा इतने चबाते हो। तो हम कहा आज गुरुजी का देखी लाए निकल तो थोड़ा सुनी। क्या बक रहे हो तुम? हमको कहा है? अरे मास्टर साहब जी, और दीवनवा पीछे का करेंगे, देखिए। वद्दे, बीड़ी पियत है, मास्टर साहेब और दीवनवा। प्रिंसिपल सर जी से बताए बे। बताए। मास्टर साहब के शिकायत कर दे। साला बड़ी खराब चीज होती है। No, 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 बताओ, जब पेपर आ चुका हमरा, अब जानते हो पेपर होएला तो कैसे हुई है? टेंशन न ले, हम तुम्हारा नंबर बढ़ा के लिख देबे, तो पास हो जाए। तो 6 महीना रही तो पेपरवा कहिया? वही हमरे छोड़ के। आयो रे माँ। क्या कर रहे हो? इधर फूकिए ना। अरे दोस्ती बढ़ेगी, अरे। हम टीचर हैं, हाँ, दोस्ती कैसे हो जाएगी? सही कहा। लेकिन वो याद करे रे, मतलब पढ़े, जानते हो, जौन हुई है दाम पानी 10-20 नवा, तो दे दिए, सब करवाई। नहीं, हम तो छोड़ दो, लेकिन बड़ी तलब खराब होत है। अरे तो हम तुमका देखा कि तुम मारत तो काफी खाते, तो हम कहला आज हम गुरुजी बुलाही नहीं देखी शायद। आयो रे माँ। बच्चे के सामने तो नहीं पिया तो। गलत बात। हम तो हाँ देख लिया रहे हैं। ऐसे देख ले, तुम्हारी नजर बड़ी तेज है। देखा तो चार आँखी है। दुई, दुई, चार। हाँ। अरे। हट, बदतमीज, बैठो। मार, मार, थोड़ा देर में बदतमीज। एक दे दो, एक। क्या, क्या देना है? ये बदतमीज। अरे, मैं प्रिंसिपल से बता दूंगा। चल, प्रिंसिपल से बता। अच्छा, अच्छा, अच्छा। क्या बता? यार, टीचर से जबान लड़ाते बदतमीज कह के। हम तो कहते हैं, दे दो तो ठीक है। नहीं। न बताइए ना। गलत बात। हाँ, काहे गलत बात? जब हम तो आपके स्टूडेंट हैं। ए, डंडा देखे है ना, देखे के पड़ेगा, सब भूल जाएंगे। अच्छा। हाँ। तब तो ठीक है, ये कुछ पढ़ाए तो हम कहें। हाँ, चलो। ए, खड़ा। तेरी फीस का? अरे मास्टर जी, गरीब आदमी है, का तंग करे हो हमका? चुप बैठ, बदतमीज नहीं के। हमसे जुबान लड़ाता है। ए, खड़ा। फीस लाइए। देख भाई, नहीं लेबू। अब तुमका कमाए के बाद में दे दूंगा। चुप बैठ। गरीब लोग ऐसे होते हैं, पढ़ लेते हैं, बस पैसा नहीं देंगे। दे दे। चल। मार के तुम्हारा हाथ पैर तोड़ देंगे अगर ज्यादा। चल खड़ा, फीस क्यों नहीं दिया अभी? 4 दिन के भूखे हैं, अम्मा कमाए के लात है, पप्पा पी के टल्ली परे हैं। हट। एक बीड़ी दे दे सर। हट। गरीब ऐसे ही होते हैं। पढ़िए पहले सब। म से मरम्मत। हाँ, टॉपर बच्चे हैं, बहुत वेरी गुड बच्चे हैं। प से पादे। The से दागे। कहाँ दागे भैया? अरे, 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 अरे। और प से पी लो। का प से पी ले रे? अरे, अभी बीड़ी मारा तो बता है, तो अब की देसी मार दिया ये। अच्छा, अच्छा, आओ नीचे करो। हाँ। हमारा तुम्हारा मैटर, जिंदा मछली, मुर्दा अंडा खाना सही है ना? बिल्कुल, बहुत अच्छे स्टूडेंट हो। हमारे स्कूल का नाम तुम ही रोशन करो। अरे मास्टर साहब। आप कौन है? कैसे आ गए? इसमें देख लीजिए क्या है। अरे सर, आप हैं? ए, ए, उठ, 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 उठ। स्कूल अच्छा चल रहा है? बहुत बढ़िया चल रहा है सर, बहुत बच्चे पढ़ लिख कर समय से बच्चे आते हैं? बिल्कुल समय से आ जाते हैं। और आप लोग समय से स्कूल का ख्याल रखते हैं? बिल्कुल समय से। जाते हैं? समय से बिल्कुल आ जाते हैं। बच्चे तो पूछ लीजिए, बस। ठीक है, ठीक है, पढ़ाई अच्छी हो रही है ना? बहुत अच्छी पढ़ाई होती है मेरे स्कूल की। बच्चों, ये बताइए, आप आइए, आप आइए इधर। अब इसको इधर क्यों बैठा ले हैं? अरे, ऐसे बैठ गया तो लिख रहा था, तो इधर ऐसे बैठ गया था। अरे सर जी, हाँ, सर। कंपाउंड वाले। हाँ, कंपाउंड। इसमें क्या लिखा है? बताइए। लेना, लेना, 2025, 16, 1, मामा, पापा, दादा, बीड़ी, दारू, कसम से, जिंदा मछली, मुर्दा अंडा। उनका है पढ़ाई ना? हाँ, बहुत बढ़िया पढ़ाई है सर, ये किताब यही, इसी गवर्नमेंट ने यही निकाली है ना कि दारू पीना, बच्चों को बताते हो कि दारू पीना, मछली अंडा खाना, और तारीख इस पर नहीं सही है। गुरुजी। ठीक है। अरे, कहाँ जाता? रुको, रुको, जाओ। ठीक है, तो ये दिनांक लिखा जाता है कि दिनांक लिखा जाता है? नहीं, हमारे वहाँ यही लिखा जाता है। आइए, सर। मास्टर साहब आपको पढ़ाते हैं। जी सर। वो क्या क्या पढ़ाते हैं, इसको बताइए। सर जी, हमारे ये डिस्टर्ब बहुत करते हैं। आपको पढ़ाने के लिए मास्टर साहब यहाँ बैठा है कि वहाँ बैठने का है? आप स्टूडेंट हैं ना, स्टूडेंट की जगह पे बैठिए, आप मास्टर की गद्दी पे बैठ जाते हैं। सर, दिनांक, मामा, पापा, दादा, पापा, अंडा, यह खाना सबसे अच्छा। आइए, बताइए, सब क्या पढ़ाते हैं? हाँ? हमार नौकरी चली गई। मछली, ना बीड़ी पियावा, ना नौकरी हमार जाए। मुर्दा अंडा, यह खाने से हाँ, सब चुप बैठे ना, नौकरी हमार। चलिए, ठीक है, ठीक है, बैठिए। पर हमार नौकरी हमार खतरे में। ठीक है, मास्टर साहब, ये बताइए कि बच्चे जो है नंगे नंगे स्कूल में आते हैं, यही तुम सिखलाई देते हो बच्चों को? का शर्म से बोले थे, कपड़ा पहन के। ए, ये कहा थे कि हमें गर्मी लगता है। अरे, गर्मी लगत हो तो स्कूल है, कोई घर नहीं है। ठीक है, आइए आप। पापा दारू पीते हैं। पापा दारू पीते हैं? हे प्रभु। नीचे पढ़िए। कसम से। कसम से। और नीचे पढ़िए। जिंदा मछली खाना अच्छा। ये खाना अच्छा है। ये क्या है? मास्टर साहब, जब यहाँ पर लिखा होता है कि अहिंसा परमो धर्मा, अहिंसा परमो धर्मा जब लिखा जाता है, तो ये बच्चों को ये सब सिखाया जाता है स्कूल में? रिपोर्टर साहब, हमरे भी सुनो, जैसे ये लिखिन है, तो पापा और मामा लोग दारू तो पीते हैं, तो वही गुरु जी बताए देने के, मतलब, वो क्या, तो ये तो शो कर देने। तो मतलब, जब पिया थे तभी तो शो करी नहीं है। ठीक है, आप लोग बैठिए, अभी हम मास्टर साहब को हम जहाँ भेजना है, हम वो बता दें। नहीं, हम 40 स्कूल देखते हैं, ये कि 80,000 से लगा करके 1 लाख रुपया तक तनख्वाह मिलती है। स्कूल में बच्चे आते हैं 9 बजे, 9 बजे से स्कूल स्टार्ट होता है, 11 बजे बच्चे आते हैं और 2 बजे आप लोग आते हो। ये स्कूल की पढ़ाई है? ये बच्चों का भविष्य खराब कर रहे हो कि पढ़ाई कर रहे हो? अरे सर, ये बताइए। अरे सर, अरे मान जाओ। तुमको क्या लगता है, हम क्या दिख रहे हैं? अरे आप बहुत नेक आदमी लग रहे हो, लेकिन हमारी इज्जत का सवाल, हमारी नौकरी चला जाएगा तो हमारे बाल बच्चे क्या खाएंगे? बच्चे घास छोलेंगे। अगर आइंदा अगर ऐसी गलती किया तो घास छोलवा देंगे, समझे? सर, ऐसा ये ना मालूम कितने बच्चों के भविष्य यहाँ से उज्जवल होने वाला होता है। अब आप बच्चों के साथ में खिलवाड़ कर रहे हैं। अरे सर, माफ कर दीजिए, अब अगली बार ऐसा नहीं होगा। यही बच्चे पढ़ करके आगे दलाली मक्कारी का मामला सोचेंगे, हैं? जब आज आप बच्चों को ऐसा करेंगे तो वैसा होगा मामला। अरे आप लोगों के माध्यम से ये बच्चे आज लाखहरा बने घूम रहे हैं। अरे हम खोपड़ी पे कसम खा के कह रहे हैं, कुछ ले लीजिए, यहाँ पे हो गया होगा। हम कह रहे हैं सर, अब ऐसा नहीं हो। ठीक है, आइंदा आज तो हम छोड़े देते हैं आपको, और दोबारा अगर आएंगे, अगर ऐसी गलतियां मिली तो आपको सस्पेंड करवा देंगे। बीड़ी पीते हैं। खोपड़ी का कसम खा के कह रहे हैं कि अगली बार दोबारा ऐसी गलती नहीं करना, ठीक है? और दोबारा आएंगे तो छोड़ेंगे नहीं। ठीक है। दोबारा ना करना, जब बोला। तुमको क्या करे बोलना चाहिए, बताओ? अरे सर, तुमको यहीं पढ़ाए थे। तुम क्या करते हो? और तुम ये सब मारे पिटवाए दिया उनका। आज के बाद ना आयो, फीस कौन लेके आयो? चलते कर दे। फिर डाल लिया। बीड़ी के धक्का दिखाओ तो। खड़े हो। हाँ। आज से पढ़ाई बंद। अरे सर जी, ये तो बोर्ड उठाने बोर्ड। बोर्ड उठाने का? हाँ। पहले। हमारे सर। फीस अगर कल तू नहीं लाएगा तो स्कूल मत आना। हाँ? उठा बैग और निकल यहाँ से। चल निकल यहाँ से। बेहुदा देखे। खड़े हो। बेहुदा कहेंगे, बदतमीज देखे, कल से कपड़ा पहन के आना, फीस लेकर आना। चल निकल यहाँ से। खड़े हो। फीस तेरी क्यों नहीं आई? स्कूल का फीस, स्कूल का फीस जो पढ़ाया तुम्हें, स्कूल का फीस क्यों नहीं लेकर, क्यों नहीं लेकर, क्यों नहीं लेकर? चल भाग, बदतमीज नहीं के। अरे बप्पा। का बा भैया, का बा? हाँ, का बा? अरे मास्टर साहब मारिन। अरे अभी तो फीस जमा कर दिया ना भैया। फीस जमा करे खातिर मारिन। हाँ, तो अभी तो 4 महीना फीस जमा कर दी ना, उसके बाद में फिर यही से बतावत है। हाँ, मास्टर साहब कहा ना कि फिर नहीं क्या फीस जमा करो। तो बता, 50 रुपया मजूरी मिला था, वहाँ कहाँ करी भाई? अरे भैया, हम बताई। हाँ। अरे ऐसा करो हाँ। कि 50 लग है, हाँ। तो जो का ना, दूसरे के मेहनत करी जाती है, तो गोड़ जाए है। हाँ। हाँ, तो इनका ऐसा करो, हाँ। 50-50 रुपया उनका दे दो, 20, ठीक है? हाँ। और पढ़ो, कोई पढ़ ले तो कम से कम आगे वही जी, 2 रोज ना खाना खावा जो था, कि का करेंगे, वही फीस जमा करे। हाँ। तेल ना आई और का करे? हाँ, ठीक है। हाँ। तो तू रोज भूखे रह जाए, और का? हाँ। ठीक है? और मास्टर साहब से बताइ दियो कि जो फीस काल लेके आइबा। ठीक है। ठीक है? ठीक। और हम जाई रहे मेहनत के। ठीक है पप्पा। और तुम जाओ, उनके बर्तन मांज जाओ, वहाँ 10 रुपया उन्हों दिया था। ठीक। हाँ, तुम बर्तन मांज जाओ, तो उनका कोई न पढ़ लियो बच्चा है। हाँ। हाँ, जिंदगी में कहाँ है? ठीक है। हाँ, ठीक है। तो हम जाई थे और तुम जाओ ना जाके पढ़ाई करो। का बताई, लड़कन के परेशानी और मेहनत और 4 दिन के भूखन में हाली रहाई पढ़ाई होते, का बताई हम? हाँ। हाँ। हम यहाँ खड़े हैं, हाँ। और इनका दंगाई दो, तो उठाए ले जा कि जो ये बड़े आदमी है ना, और साला इनके लौंडा पढ़े, ये बहुत तेज है पढ़े में, तो फिर से जमा ना करूँ, इनके नंबर जी कट, इनका उठाओ। चलो। ए भैया, ये कहाँ ले जाते हैं? सड़क बहारे खातिर ठेका मिला है, 2 रुपया पे लाओ बाहर ये उनका। अरे समय बहुत ज्यादा होइगा, पप्पा अभी आए नहीं। लेकिन रख दी वहाँ। बनाइए, का का करे के पड़त है हमका? ये नहीं है। बताओ हमका का का करे के पड़ी है, फीस जमा करे के है। ओ पप्पा, पप्पा के तो हम नहीं, कहाँ चले गए? पप्पा कहाँ गए? पप्पा, अगर तो बिना पप्पा के रहे के पड़ी। कहूँ चले गए? ये तो घर का है। ए, मास्टर जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम। तो लीजिए फीस। अच्छा। गुरुजी। हाँ, हाँ, हाँ। पहचाने हो हमको ये? हाँ, पहचाने हो। तो बाबू। हाँ। ले लिखो। लिखी? हाँ। मंत्र, मंत्र लिख दियो। लिख दो भाई। वहाँ से रिजल्ट है, लेकिन को लिखो। अरे, हम है ना, दिक्कत का है? चलो, ठीक है। हम तो मंत्र डाल दी। हाँ। झूठा सही दुनिया को दिखाने आजा। जब दिल न लगे दिलदार हमारी गलिया जाना। ये होती है सितारों में नहीं, पढ़ाई स्कूल में नहीं होती है, दीवार के पीछे होती है। सही में टाइम हो गया। ओ, बहुत बढ़िया। हेलो बाबू। हाँ, सुधीर जी। टाइम हो गया। ले, जैसे कह रहे हो, वैसे लिख दिया है। लो, लो, लो। जाओ। एक बार लियो। जा। बाबू। हाँ, गुरुजी। आप पास हो गए हैं। अरे, प्रणाम गुरुजी, अरे, प्रणाम। बस, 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 आप घर जाइए, लड्डू बांटिए गाँव मोहल्ले में। तो आदमी है, मजदूरी मेहनत करके उनका फीस जमा कर दिया लाइक के पर। ये बात है। हाँ। जाओ, जाओ, आराम से जाओ। ठीक है भाई साहब। रो ना, रो ना। जाओ, जाओ। क्या लिख दिया बेवकूफ? यार, झूठा कैसे दुनिया को दिखा दिया? हाँ? वहाँ से आई रो रहा है, लिख के, कहाँ लिख? हाँ। दिल न लगे दिलदार। क्या लिख दिया है? हम लिख दिया रहा है जी, कि वहाँ से का नंबर आवा, वहाँ से पास आवा। अरे, फेल होइगे बच्चा। आयो रे माँ। ओए मिस्टर, यहाँ रना धना मत करिए, आ जाइए। हमका तो अभी जानत नाहीं हो, कितने बड़े हुआ। उनके पापा किडनैप करवाए दिया रहा, तो होगा कि वो जाना था, साल भर में पढ़ाई में काम करवाए हो। अरे चल हट, तेरे से 300 बैठे यहाँ पे आते हैं। देख लो तुमका तो। अरे चल निकल। पुर्जा ना मिली है। टीचर को धमकी दे रहा है, फेल करूंगा, दोबारा तुम नाम लिखवा नहीं पाएगा।